चूल्हा फूंकते फूंकते मेरी जिंदगी खराब हो गई। मेरे पापा को किसी का दूसरा घर दिखाकर चूतिया बनाकर मुझसे शादी कर लिए। मेरे पापा सोचे कि मेरी बेटी महारानी बन के जिएगी, राज करेगी। यहाँ पर नौकरानी बन के मैं जी रही हूँ। चूल्हा फूंकते फूंकते मेरा फेफड़ा सूख गया है। अब मैं क्या करूँ? ये जो झिनकनुआ है ना, ये बौरा गया है। हमेशा फोन करता रहता है, वीडियो कॉल। यहाँ धुआं लगते लगते मेरा आँख खराब हो जा रहा है। बार बार वीडियो कॉल करके मुझे कचुआए रहता है झिनकनुआ भी। क्या है, क्या बार बार फोन कर रहे हो तुम? यहाँ पर चूल्हा फूंकते फूंकते मैं मर जा रही हूँ, तुम्हारे कमाई में आग लग जाए। गैस नहीं भरवा पा रहे हो, हाँ? ऐसी तुम्हारी महतर्रा है सुनकट्टिन, कंजूस, मक्खी चूस। मुझसे चूल्हे पर खाना बनवाती है, मेरा आँख एकदम से काला हो गया है। मैं परेशान हो गई हूँ तुम लोग से। वीडियो कॉल बात करेंगे, हैं? शादी के पहले बहुत बौराए थे, बहुत बड़बड़ा रहे थे, डार्लिंग मैं तुमको वहाँ ले जाऊंगा घुमाने के लिए, डार्लिंग मैं वहाँ ले जाऊंगा, यहाँ ले जाऊंगा। शादी करके लाकर मुझे पटक दिए अपने गांव वाले के बीच, भुच्चड़ी लोगों के बीच में। हाँ, चूल्हा फूंकते फूंकते मैं तो परेशान हो गई हूँ एकदम से। यही घुमा रहे हो ना मुझे? बस तुम्हारे माँ बहन को खाने को चाहिए, ये बना दो, वो बना दो, ये वाला आइटम बनाओ, वो वाला आइटम बनाओ, ये खिला दो, वो खिला दो। काम के न काज के, दुश्मन अनाज के। तुम्हारी महतर्रा है तो सिर्फ गैस लाकर रख दिए भैंसिया मोटकी। वो कभी भरवाती नहीं है गैस, खाली लाई है आजू बाजू को दिखाने के लिए, पड़ोसियों को कि हाँ, मेरे घर पर भी गैस है। एक तुम्हारी बहन है पठिला, पता नहीं किससे दिन भर मोबाइल पे लेकर बात करती है, पता नहीं कौन सा भतार है, कौन से भतार से बात करती रहती है। बस कोना ढूंढती रहती है कि कौन सा कोना मिले, वहीं पर जाकर बात कर ले। मुझे आकर लेकर चलो यहाँ से, मैं नहीं रहूंगी यहाँ पर भुच्चड़ों लोग के बीच में। हाँ, मैं नहीं रह पाऊंगी इधर। मैं बहुत परेशान हो गई हूँ यहाँ के लोगों से। दुल्हनिया, ये दुल्हनिया, होई गए खनवा बना भइले? रखो, तुम्हारी महतर्रा आ गई है, रख दो फोनवा, नहीं तो अभी कॉल कर देगी तुम्हारी महतरिया कुतिया कहीं की। बहुत तेज से गैस बनाए है दादा, का करी रे दादा, दादा। ये क्या कर रही हो माँ जी इधर आकर? सुनात नाई बा तोहरे, गैस बनाए बा पादित है। जनते ही हो, खाली पेट हमरे गैस बनाई दियत है। तू है, तोहार तो खनवे नहीं जल्दी से हुअत है कि चट्टे पट्टे होई जाए। पता नहीं कितना देर तक तोहार खाना बनत, कौन मेर बनावत हियो, कब से बनावत हियो खाना? अगर इतना ही जल्दी है हुरने को ठूसने को, तो गैस क्यों नहीं भरवा देती हो? उसी पर खाना हो जाएगा झट से। और ये चूल्हा है ना, बहुत धुआं देता है, मैं नहीं बना पाऊंगी इस चूल्हे पर खाना। रुको, रुको, अभी ना लागत है, मैं पाद ली तब तुम्हें बताए थे, रुको। इतना गंदा बदबू, बाप रे बाप, इतना बदबू देता है आपका पाद, एकदम से सड़ेले गोबर की तरह। छी, छी, छी। आहा। हाँ, हग दो, हग दो यहीं पर। हाँ, इतना ही तुम्हें गैस बना लेता है, तो जाती क्यों नहीं हो? जाती क्यों नहीं हो? जाकर गैस सिलेंडर में भर दो। हाँ, इस चूल्हे से तो मुझे छुट्टी मिल जाएगा। भर दो उसी में पाद पाद कर। हाँ, तो का कहा थी दुलहिन? अरे, गैस सिलेंडर में भर दी जाए के, यह पदवा भर जाला बहिनी गैस सिलेंडरवा में। अरे, तू शहर बाजार के हो तो जानत होबू। तो चला भर दी बहिनी, चला, चला भर दी गैस सिलेंडरवा में, कम से कम तू ही का आराम हो जाई। हमरे जानत बहिनी, बड़ा गैस बनाए, बहुत ज्यादा बनाए है गैस। एक सिलेंडर तो हम भरी दिए पाद पाद के। माँ जी, जो बार बार रॉकेट छोड़ रही हो ना, बदबू वाला विषैला रॉकेट, उससे गैस ही नहीं भरता है सिर्फ, ये बम भी बन सकता है, बम, बारूद। हाँ, बारूद भी बन सकता है तुम्हारे पाद से। इतना जोर जोर से पाद मारती हो तुम, हाँ, सड़ेले गोबर की तरह, एकदम से बदबू देता है, छी छी। नाही बहिनी, हमें बम उम के नाई जरूरत है, अभिन बम उम के काम नाई है तनिको। अभिन तो गैस सिलेंडर के काम है, तो चलो बम उम हमें नाई बनावे का, चलो गैस भर दी। गैस बनाए हो, गैस भर देइत है। और जब दीपावली उपावली आई तब बताओ कैसे बारूद उरूद बनावा जात है, तो उहो कुल हो जाई, बन जाई। दुइ पैसा बचबे करी बम बारूद पड़ाका के। बाप रे बाप, ये कौन सी जगह अनपढ़ों के बीच में मैं आकर फंस गई। मेरे पापा तो मुझे फंसा दिए इन गंवारों के बीच मेरा शादी करके। मैं नहीं रहूंगी यहाँ, मैं भाग जाऊंगी यहाँ से। मैं तो एकदम से परेशान हो गई हूँ इस जाहिल गंवार बुढ़िया से।